सब्जी ले लो, हरियर हरियर ताजा ताजा ले लो भैया सब्जी। शादी ब्याह में काम आई, भंडारा में काम आई, ले लो भैया, 5 रुपया किलो, 10 रुपया किलो, गोभी, बैगन, हरी हरी दादी। बजरिया में है, बड़ा नीक नीक सब्जी ले हैं, चलो लिया जाता। और देखो भिंडिया सरपुतिया कुल हरियरे हरियरे बा हो। देखो वो जौन काटब लाल लाल खूनमा निकलत है, का कही जात है, जौन गोल गोल रहत है गेदवा खानी। अरे चलो जल्दी तनका लिया जा। हाँ, हाँ, दखिनहिया, चल, चल। के जाने केतना तितिन का रीते उते दे दी है। जीजी, दखिनहा बहिनी, आओ, आओ, कहाँ रही हो अभी तक? बहुत देर बाद बिलगाने हो। आओ, आओ, बहुत नीक नीक सब्जी बा, आओ, ले जाओ, आओ। बहुत रीते में देब, आओ। एकदम सस्ता मद्दा भाव है। हाँ, सुखे भैया, तो तनका देखाओ तो, ली हमहू तनका ली एक बार सब्जी। हऊ जौन बगनिया धरे हो का गोल गोल गेदवा खानी, लाल लाल जौन रहत है उ, अरे हाँ, हाँ, तरबुजवा तो। अच्छा देखाओ, ली एक बाटे तनका लड़को हान होनो करके लेके जाए एक बाटे। और भिंडी उंडी तनका दियो, तनका रीते दियो, ली एक बार ढेर सही सब्जी उब्जी, सही कर तनका ली एक बार। ए सुखे भैया, ला थोड़े सब्जिया हमहू ले जाई, तरुई ले जाई, लौकी ले जाई, भिंडी ले जाई, और थोड़े हमहू के उ दे दियो, तरबुजवा दे दियो। ले जाओ बहिनी, कुल सब्जिया ले जाओ। नईकी नईकी सब्जिया जौन है, उ गउँवा में नाई चलत है, उ लेडीज फिंगरवा, कौनो सब्जी हुए, बिनसवा हुए, और जौन बसवा के ऊपरा फरत है, नेनुआ, उ कुल सब्जिया हमरे खिया ले जाओ, तो सस्ते में देत है। और जौन पाओ तौन झोरा भर भर ले जाओ, जाओ गउँवा में हल्ला कइ दो, आवे सब खरीद खरीद लेके जाए, जल्दी ले जाओ, हमार दुकनिया हुल्लर है आज। हे मोटका जीजी हे, अरे ई कौन नई सब्जिया है, कौनो ब्रांड वाला सब्जिया है, ई लेडी फिंगरवा, ई कौन सब्जी हुए बहिनी? बिनसवा सब्जी हुए। चलो ले चला जाए, तनका बनावा जाई तो, अगर नीक लागी तो फिर लिया जाई। चलो लिया जाए तो। अरे हे भैया सुखे, इनका हमहू दे दो ब्रांडवा वाला सब्जिया, कौन नई का ब्रांडवा वाला हुए, लेडी फिंगर वाला, तनका हमहू जानी देखी ई कौन मेर है, घरा ले जाई, गउँवा में बताई दी, और सब आवे ले जाए, तार सब सब्जिया ओराई जाई आ जाए। नी लाओ, लाओ, झोरवा लाओ, बोरवा लाओ, सब भर भर ले जाओ, पूरे गउँवा में हल्ला करो, लाओ। नयका सब्जी देखो, जौन आज हम बोरवा भर सुबेरे से बेच चुका है, बचा थोड़े है कुछ। जितने लोग आए उतने सबका बेचे, नहीं पुरनकी सब्जियाँ कुल बची हैं। मद्दे लगाई थे, ले जाओ, इहो ले जाओ, कोहड़वा ले जाओ, है खिरवा ले जाओ, ले जाओ। अरे मोटका जिज्जी, का जनी, का जनी का लटकाए दिहे सुखवा भैया, ई पूरा झोरवा भर दिहे बा, मुड़वा तो गरहुआत बा। जरूर कौनो गड़बड़ घोटाला बा, तबे इतना भर भर झोरवा दियत है, नाई तो ना देते, इतना भरे हैं, जरूर कौनो कुछ ना कुछ बात है। अब चली थे घरा देखब, ना ठीक हुई तब बताइब सुखऊ के। अरे हाँ बहिनी, इतना गरहू मुड़वा हमरे धइल हे बाटी, हमें लागत है एमहा कुल नीके सब्जिया नाई है। जरूर एमहा कुछ गड़बड़ घोटाला है, सरा सरा दे है, तबे इतना सस्ता में इतना ढेर कुल्ले दे दी बहिनी। चलो देखी घरा तब आई तब बताई इन्हें सुखे के। अरे जिज्जी, मोटका जिज्जी, ई कौन सब्जी दे दे बा सुखवा ददई? ई तो काट के धोयन, जवन कहत रहा लेडी फिंगर, ई तो जवन चिपिर चिपिर हुअत बा, नियटा खानी जा, बड़ा घिन्ना लागत बाटे। अब आवे देवा सुखऊ दहिजरू पूत का उनका चियाड़ी रोपे, आज उनके हम सब्जी बेचाई निकाले बा। इसे ये गउँवा भरे ठगत हैं, तब ये भर भर एक एक झोरा सब्जिया दियत रहे। हम नाई जाने कि ये लूटी हमरे सबका। और जब ई मेर चिपिर चिपिर होत बा, तो ई खाए में कौन मेर लागी? अरे हम तो नाई खाब दीदी, हम नाई खाब। एका लागत है कुकुरे भैंस के दिए के पड़ी, गए इतना पैसा। अरे दखिनहा बहिनी, तू जानी नाई, ई मेर नाई बनावे के रहा। ओका पहिले धोए के तब काटे के रहा, तब बढ़िया लहसुन मिर्चा से छौंकती, तब बढ़िया लागत। देखो खाए में केतना बढ़िया लागत है। वहाँ सूखे भैया के नाई गलती है, वहाँ तहार गलती है। जान न सुन पइबू, सूखे भैया केतना गरियाए दिहू। अच्छा मोटका जिज्जी, कहाँ रही तो अभी तो नाई बताओ रहा। हम इतना उन्हें गरियाए थे ना, आई रे ददई, हम नाई जानत रहन कि लेडी फिंगरवा इतना नीक बाटे। ई ब्रांडेड सब्जिया जौन शहरवा में चलत है, हम जानी नाई पान। काटे नहीं से कहो बताई दू, ठीक भने कहूँ नाते बाते में जाए तब कौन हाल हो दादा, बड़ा बेइज्जती होत हमार। अरे हमार जिज्जी बहुत नीक किहू बताई दिहू। बहिनी भैया, हमार वीडियो अगर अच्छा लाग होई तो तनका लाइक, सब्सक्राइब और कमेंट किहो और बताओ हम नई नई वीडियो बनाई।